ए स्वामी। हाँ। हमें पैसा दे, छठ पूजा मनावे का है। हम मालिक है, माई जिंदाबाद है, माई मालिक है, जौन सी पैसे मांगा। चला ठीक बा। हाँ जा। हे अम्मा, सुनता हूँ? का हुआ? हमका 10,000 रुपया दे दे, छठ मनावे का है। 10,000 रुपये? हाँ। देहत बाटू न, तब तोहे दे देई हम। अरे दे, हमका ढेर के बहाना जिन बतावा। का रे, हम कहाँ धरे है रे? हम रुपया गाज के धरे यही, तोका दे दे। अरे तो तोहार बेटवा कमाए कमाए, तोहार मनसेधू कमाए कमाए, कुल तोहरे हाड़ी भरत हिन तो तू देबू ने? पूछ पूछ तो धइ लिहू, भतारे के टोके गठियाई लिहू। आऊ है अम्मा के लगे, अम्मा पैसा दे दे, छठ पूजा मनावे के बा। हाँ तो भतारे के जब हम अपने टोके में गठियाई ले तो पैसा का करे तोसी मांगी हम? का रे, ई बताओ, भतरा गाड़ी तोहरे इतना सूझबूझ नाहीं है। का रे, दिन रात कजरौटा तई लेहे बतियावत ही है, त कहाँ से अम्मा रुपयवा दें? मतलब तू हमरे भतार गाड़ा तो अपने बेटवा के मारी डालत हो? मतलब जितना तो नहने हम कहत है वैसे उहो जरे फूके रहा लड़ू पुता ना। हम केतना ओका सुधारी, केतना बोली, ऐ जितना कहत है उतने हराई चलत है ना। माई के कभौ सुने? नाही, माई कभौ ना सुनेन, तबे तो माई आज जवान बैठी बाटिन, टुकुल्ला लगाई के। मनसेधू कमाई, भतारे कमाई आज खाए के बैठी यही है। तोहरे भतारे कमाई नाई खाए है, बेटवा कभौ माई नाई समझे। नाही तो का मेहरारू समझेन है। हाँ, माई नाई समझन कभौ है, बड़की माई तो तू बन के बैठी यहू है। चला तही बंसी दहिजरू के नाती से बताई थी। आ जे बतियाई तो ओका डर नाई लगबा। नदी के गाड़ू, मेहरी के बात मान के चलत है। कभौ माई, ए, हम आई यहीं उलुआवे कि आए खाए के मोटानी हूँ, तबे ते जियत हूँ है, जियत ही अपने भतारे कमाई जियत ही खाए के। आए तोहरे भतारे कमाई नाई, जब से आऊ पूछ लिहू है। कभौ सोझे माई से बात नाई करतन, उहे कजरौटा लेहे, उहे मेहरारू, उहे मेहरारू, जे हऊ देवी तो हई हऊ। हे भगवान, हे सूर्य नारायण देवता, हम तो ढेरे बीत गए बा, थोड़े अवर। हाँ, 4 दिन रहबई। कहे काय धैले, ना कुछ करब देश के माई, आवा अपन ही करा। अरे राम हो राम।